लुटावन भाई, और तू सब हियाँ बैठा हो। हे, जे लुटावन भाई के बंदुकवा आवे के रहत के दुआरे पाई गया है। तू सब चारपाई छोड़ दियो हो कनौलाल भाई। हाँ, भले मानुस कुर्सी पे बैठ जाओ। हम जाना कौन आफत आई गए। अच्छा, आई गए? अरे, तो ठीक है, वहाँ का है? हाँ, अतनी देर से आराम है तो करत रहे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। अरे, बिल्कुल, कुर्सी पे बैठ जावे हो। हाँ, काहे ना बैठा? ए मोटकऊ भाई, तू उठो, हाँ, कुर्सी पे बैठ जाओ। क्या आई गए वो सबे? अच्छा, तो हम उठी था। हाँ, बिल्कुल, कुर्सी पे बैठ जाओ भैया, कुर्सी पे बैठ जाओ। हाँ, अरे राम हो, अरे दादा हो, अरे बाप रे बाप। आई गए भाई। भोगारी भाई, तू ही एक ठीक आदमी हो कि तुका कहे नहीं पड़ता है, तू ठीक ठाक अपना कुर्सी पे बैठा हो, ठीक है? लुटावन भाई। क्या? ए, अरे नंगा भाई, का बात है, काहे इतना चिल्लात हो? अरे यार, तू घर मा घुस रहा हो, तोरे जे कहावे के रहत द्वारे पाई गा है। नहीं, नहीं, बहुत बढ़िया भा। चलो, ईश्वर के सब इच्छा। और आपो बैठो, हाँ, तू बैठो हो नंगा भाई, तू बैठो आराम से। हाँ, बैठ जाओ, आराम से बैठ जाओ सभे। हाँ, आराम से बैठ जाओ। आई गए भलवा। आओ भैया, आओ, आओ, आओ। चाचा पालागी। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। भैया, बाबा के पैलगी करो। बाबा पालागी। खूब बड़ा खोई जाए नाती राजा हमार, खूब बड़ा खोई जाए। आओ, ठीक है। हाँ, तो ये कहे लगी कि नहीं, हमहू चलबे पापा, हमहू चलबे, तो हम कहा नहीं चलो। और कहे ना बुआ के जहाँ शादी तय करे चलतो, तहाँ चलबे। नहीं, नहीं भैया, बहुत अच्छा किहो, लड़का ले आए हो जो, बहुत अच्छा किहो। आओ भैया, बैठ। भैया, हाँ, बैठो, बैठो, बैठो। हाँ, चलो भैया, आप आओ। हाँ, बैठो। हाँ, बैठो। बैठ जाओ। बैठो बेटा। बैठो भैया, बैठो। हाँ, बैठो। पालागी। भैया जियो, भैया जियो। पालागी। जय हो, जय हो, जय हो, जय हो। भैया, सबका पैलगी करो। नहीं, लड़का तोहार भैया बड़ा ठीक है। बाबा पाए, बाबा पाए। खूब बड़वार हो जाओ, अपने बापों से तोहार 1 फुट डील लंबा होए। बाबा पालागी। अरे मुन्ना जियो, मुन्ना जियो, मुन्ना जियो हो। हाँ, ओ हो, बड़ा बढ़िया लड़का है। हाँ। हाँ पप्पा, हाँ आओ, जल्दी आओ। आई था, अब तोहरे में जवान नाई है, तोहरे सबके में जवान नाई है। तिवारी जी। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। हम कहा तिवारी जी कहाँ छूट गए? नहीं, नहीं, आई गयो, ठीक किहो, ठीक किहो। हाँ, आओ, आराम से बैठो। बैठब तो हइये है हो। हाँ, हाँ, आवा जाए, आवा जाए। हाँ, बैठा जाए। आवा जाए तिवारी जी, लुटावन भाई, देखो तिवारी आई गए। हाँ, हाँ, आओ, आओ, आओ। हाँ, तिवारी जी बैठो। बैठ गए ना, और कौन में बैठी? घर के तरफ पीठ कइ के बैठा था सभ्यतादार पुरुष। हाँ, इत्मीनान से आराम से बैठो। कन्हैयालाल भैया, तू सबे आराम से बतुआओ, बतुआओ। देख रेख करो, हम पानी पत्ता के इंतजाम कइ दी। ओ झिनकनवा, हाँ देखी झिनकनवा का पठाई है। हाँ, झिनकनवा का पठाई थे हम। बैठा जाए भैया, इत्मीनान से बैठा जाए। भैया देखियो हो, कन्हैयालाल भाई, हाँ देखियो सबे, आई थे। मोटकऊ भाई, हाँ देखो। बड़ा भैंसला आदमी हो तू। बुरा ना मान्यो भौकाली भाई, बुरा ना मान्यो। बहुत होइगा तार, बड़ा गंधुआया हो। अरे का करी भैया, ये हवा बयार ना छोड़े आदमी जो तो जिंदा ही ना रह पावे। हाँ। तोरा पेट में सड़न पैदा हो गया हो, एक खाना खाना हेर था तू। हाँ, हाय खाब, हाय खाब। सर गयो है तू। आओ यो कन्हैयालाल भैया, मजा में हो। जौना दिन हमसे बताए लुटावन। हाँ, बहुत खुशी भई हमका। अब ऐसा तो हमार रिश्तेदार है, आओ। हाँ, दूर एक सही लेकिन रिश्तेदारी में आवत हो। आ, तू का कस के भुलाए जाब, याद हो तू हमरे। हाँ, वही दिन जब पहली बार यह गाँव में आए ना, तब से तू का अपने दिमाग के धरिया हन। अरे आए थे दादा, पहले देख तो नहीं कई जने हैं, तो पहले देख नहीं कई जने हैं। वाह, ई तो नानक के एक ठो और आवा लड़का, वाह, ई तो हमरे मेरे कहे नानक के, वाह। ए बाबा, तुका तो हम चीन्ही थे, हाँ, तुका हम चीन्ही थे, तू वही आओ जे हमरे घरे आओ, हमार बियाह देखो, वही तो आओ। हाँ, हम वही तो भाई, वही तो। तू ही ना आओ इनके घरे, तू ही ना आओ इनके घरे। बप्पा, ई का कहत है? तू शांत रहो बस, तू शांत रहो। अच्छा, अब हम समझ गए ना, अब हम समझ गए ना, अब हम जान गए ना। भैया, शांति से बात करो यार, शांति से बात करो। के हो तू? हम इनसे बात करी थे, तुसे तो बात करी थे, जो तू बोलत हो, तू बीच में बोलो ना, एक बात जान लो, हाँ। या कसम दे रही, तो वो आए, उनके चैतराम के लड़कवा आए। तो का चटरात हवे? ये बताओ, तू इनके आया हुआ ब्याह तय करे? ब्याह देखो यार। तो तू काहे हमरे घरे आयो रहा? बताओ, तू हमरे घरे काहे आयो रहा? हाँ, हमसे तो बड़ा प्रार्थना सुने हो। हाँ, प्रार्थना सुनाई दियो, ई सुनाई दियो, ऊ सुनाई दियो, बड़ा हमसे कहो रहा। और ये का करे आयो, बताओ तू, ये का करे आयो? हाँ, हम जाई थे अपने अम्मा का बुला लेके आई थे, अब देखो, अब तोहार कौन गत कराई तो बप्पा का अपने बुला लिए। तो जो को बप्पा हमारा आज पी के आए होइए। अरे, तो तू अपने गाँव भगबो। पक्का यार, तू का गाँव से खेदिए बप्पा हमारा। जाओ, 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 मत कहो, जाओ, मत कहो, जाओ। तो तू हमरे का करे आयो रहा वो दिन? आयो रहा हमरे अम्मा का, उनका सबका चूतिया बनावे आयो रहा। हाँ, तू जानतो कि चूतिया बनाए ले जावे, जाई थे हम अपने अम्मा को बुला लेके आई थे अब, हाँ। देखो आज तू तय करे आवा, देखो आज का करी थे हम, देखा करो अब। हम जाई थे यही लागे बुला लेके आई थे, यही लागे, हाँ। तो का भा रहा पप्पा, ई का बात ही? नहीं तो ये दौड़ते इधर के कहा चला गया? तू ना जान पाई हो का बात। हम एक बार ये गाँव में और आए ना, तब इनका देखे आए ना तो इनके बाप, हाँ। आप तो जानते हो सब, तो इनके बाप दारू पियत रहे, पिए नशा में आए लड़खड़ाने, और इनसे जबल पूछा तबल बता ही नहीं पाई, गए। झिनकन, कहाँ गवा हो? गए होंगे अपने महतारी के बुलावे। महतारी के बुलावे। ऐसे है हो लुटावन भैया कि नहीं? वो देखिस होई इनका तिवारी जी का, तो ओका अभी तक ओका पता ही नहीं रहा कि तिवारी जी आया है हमरे यहाँ बियाह गौन देख, तो गवा होई अपने महतारी बुलावे। हाँ, अरे चलो ठीक है भैया, पिया लियो, लड़के को दियो पानी पिए, और आप पानी पिए। हाँ, ले भैया, बिस्कुट खाओ, इधर रख दो इसे, ले बिस्कुट खाओ। लियो भैया, पनिया लियो। हाँ। मेरा खा लो तब पानी पियो बेटा, पहले खा लो तब पानी पियो। बुला ला रे अपने अम्मा का, अपने अम्मा को बुला ला। तू का हम कहा जाओ, नीक नीक हो देखे हो जाए और पानी पत्ता का इंतजाम करो तो तू हियाँ बहिरे निकरो, जैसे तिवारी के देखो तैसे तोरो पेट्रोल लाग गा, भाग गयो घरे। अब तू नहीं बताओ दादा तनिको हमसे, हाँ, तू नहीं बताओ। तो काहे इतना चिल्लात हो, काहे इतना चरचरात हो, हाँ? के हुए, बताओ के हुए, हाँ? हमार अम्मा आई गई, हाँ, अम्मा तुमसे बात करो, हाँ, यही तो आया रहा अपने घरे। हाँ, जब तू हमरे गाँव में आ चुके हो रहा, हमका हमरे यहाँ बियाह नहीं करे के रहा, तो गाँव में हमरे का करे का आयो तू? का करे का आयो हमरे गाँव में फिर? तो कौनो लिखा पढ़ी रहा कि यह गाँव हम दोबारा ना आ सकी था? बैठ जाओ, बैठ जाओ, शांति से बात करो, ज्यादा चर्चा चर्चा करो ना, हम आए ना कौनो दूसरा काम से। कोनो डर लागी? कोनो डर लागी? तै तू कार करे दिन तारीख धरे। और तू बर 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 करत हुई शोभा दिया तो नहीं है। ई चैतराम दुल्हन आई गई हो। ओ हो, वाह, बड़ी मर्दाना मेहरारू है। कौनो अनुशासन तो है नहीं। ठीक कहा था हो कन्हूलाल भाई, ठीक कहा था। जब झिनकन के बियाह नहीं करे के रहा तो हमरे गाँव में का करे आए हो? हम तुझसे पूछी थे, का करे आए हो? हाँ, अपन मुखारी करे आए हो, कि अपन खटिया नहीं करे आए हो? भैया हो, लुटावन समझाओ इनका, समझाओ। हे बच्चा, लड़ो ना, नीक नीक द्वारे पर आया है। हाँ, तो तय तुकार हो जाए दियो। तोरे है ना होई बा तो कहूँ गाँव कहूँ न देखे, कहूँ और न जाए। तोरे लड़के के बियाह अगर ना होई पाई सी तो अपने बिटिया को बैठाए रहा है, ये तो होई ना पाई। तो तुझसे का मतलब है हमार अम्मा लड़त ही? हाँ, ये अपने घरे आए ना, हमका तुमको चूतिया बनाई ना। तू का सबका दही ऊपर करे, जे जहिया द्वारे बैठा है, तेहू सरापित है, तोहू सरापित है, हाँ, एकर जान लियो। कन्हूलाल भैया, समझौता नहीं। वाह रे चैतराम दुल्हन, तू का तो वही भरे नहीं रहा। हाँ, दोसर मेहरारू हो, हमारे शर्म के ही ना करत। लेकिन बड़ी बाधा राना हो तू, आई गई तो ठीक ही हो। लड़ी लियो खूब, खूब सराप लियो। हाँ, अपन कुल पितघरिया बुझाई लियो। आपसे हाथ जोड़ी थे कि आप शांति रखा जाए। हम देखो लड़े नहीं आए हैं भैया, तोहार बाप आएंगे तो अपने बाप के करनी जान लियो। हाँ, ये हमरे हैं जिनके बियाह करे, उसे प्रार्थना सुनी, सब कुछ सुनी, और हमारे लड़का सब नीक नीक सुनाए लेगा। कहीं तोहार लड़का हमका पसंद है, बस इनके बाप का देखिन जैसे इनके दऊ पकड़ ली। अरे वह पियत खात रहे तो हमारे लड़को तो नहीं पियत खात रहा। हाँ, तोरे बाप कहिन कि वे शराबी, हम शराबी के बियाह ना करब, ना तो हमके जवाबे दीहिन और ना हमरे लड़के बियाह तय की। चाचा, आप इनका हटावा जाए अपने द्वारे से, या हम ही लोग खसक जाई, निकल जाई हम लोग, चला जाई, तो ये तुमको भगावा जाए। जाओ बच्चा, जाओ, जाओ, अतरा समय ना कम बर्बाद किहे देत ही। हाँ, अरे आपन सम्मान बचाऊ, हमार सम्मान बचाऊ, जे आवा है तेके सम्मान करो। जाओ, जाओ। जाब तो होइए ही बैठी रहबे, नाहीं बर्दाश्त भय तो चली आए ना। चलो जिनकन हमका छोड़ियो, फिर तू आओ। चलो अम्मा, तू का छोड़ियो यहाँ, चलो।